कुछ ना कुछ नुकसान कइके तब आवा जाए। ठीक है। चाहे उनके ईंटे उटा लावे। हाँ। कुछ ना कुछ कइके तब आवा जाए। हाँ। ठीक है, और का? बैठे वैसे कहाँ मिले है यार, कुछ ई सब देखो, इमा कुछ जुए ही नहीं है। हम कमवा कहे तो और जुए। जायो उनसे। हाँ। और इनमें लुक्की लगाए हुए हैं कि दोनों भाई में झगड़ा हो जाए। ठीक है, और का, चलो आप। हाँ, चलो। इसी कोनो पिछवा हमें खजुआई सी यार कहूँ। अरे जुआ हुआ हुई है यार। हाँ, तोरे जुआ तो बहुत ही है, जानते हैं ना। बे, वो जो साबुन से नहाई तरह। बे। बे नहीं। अरे यार, तो बाल नहीं लाखी थे, देखो एकदम बे। ये देखो, इतना नान नान बाल लाखियां देख लियो। अरे यार, कोई बात छोड़ो। इका मुखड़ा भारी फाटी। छोड़ो यार, भाई, तू को मानो। हाँ। लेकिन चलो यार, कुछ करा जाए यार। हाँ, चलो। कौन फायदा यार? ईंटा गिरवाई सी यार। चलो, ईंटो ही ना भर्राई दिन जाए। हाँ, चलो। हाँ, वो दे। भैया, जय राम। जय राम, बैठो। बैठी तो भैया, बैठो। ये नीचे बैठो, हाँ, ऊपर में बैठो। बताओ, भैया, कहाँ टहरत हो? हाँ, कहाँ टहरत? ये सनेज का बताओ है। सनेज, कौन सनेज बताया है? बताए कौन आया है? ओके सत्तमा है को गाँव हमले। हाँ। कहा था एक ट्राली मुकेश गिरवाई नहीं ईटा। हाँ। चलो गिरवाया आवा जाए। गिरवाया आवा जाए? हाँ, तो इधर से बाहर आ जाए, कौन चट्टवा लाग है। सत्यम कही नहीं? हाँ। सही बताओ थो। हाँ, सही बताई चान। बैठ के उठी हम जिसमें बतवावा था कोनो बात। वो आई के हम बतावे लगे, हमके चलो इठी न जाई, बैठे का पावा जाता है। तो तुम भर्रावे जाते हो? हाँ, हमहू जाते हैं। तो काहे नहीं गए तुम भर्रावे? अरे, हम आके बजैबा तो हमें बताइए काहे बाहर आए सब। हाँ। यही से आए हैं, जो सब पहले ही बताई दी जान। जाई सत्यम से पूछी? हाँ, जाओ पूछो। जाइत है। जाओ। का सत्यम भाई? जय राम मुकेश भाई। का हाल है? ठीक है, और आपन बताओ। वो विष्णुआ कहता तुम ईटा सोना भर्रावे जाते हो। बे यार, बुलाऊ का यार, हम काहे तोहार ईटा भर्राई बे यार? गवा बताओ ता कहता कि तो हम मुकेश के ईटा भर्रावे सत्यम जात हैं। तो बुलाओ सारे कहिए, हम कब कहा है वो ईटा काहे तोहार हम भर्राई बे? तू नहीं कहे हो? हम नहीं कहे हन वो। सही बतायो? सही कही थे हम, तू बुला लू चाहे। तू का लोग कोनो काम धंधा नहीं रहत है? अरे यार, काम तो नहीं है, लेकिन हम ईटा तोहार भर्रावे जीवे यार। भर्रावे तो कहा, तो कहा था सत्यम तो ईटा भर्रावे जाते हैं। ना ही यार, हम ईटा उटा भर्रावे, यही टाइम बैठे हैं अभी से यार। अभी हमको गई कहा था रहा? कहा था? हाँ। तू रहो इतना रहो। या पूछ ले जब कहा था कि नहीं कहा था। हाँ। तो उनका बुलाओ, हम पूछे हो, ये झूठ अब तो जाओ पूछो वहाँ से, हम काहे बुलाई यार? पूछे जाए। तो रुको, हम बुलवाई थे। तो जाओ वहीं पूछो, मैं अब्बे ही का बताई थे। पूछ के आओ। अभी कनुआ। हाँ भैया। कहाँ आ रहे हैं आप? अरे कंडोल के आज तक बिया मिली तक। रुको। हाँ भैया, का बात है हो? क्या बताई हम के? हाँ, तो? जब हम तोसे कहा रहा, हाँ, कि ईटा भर्राए दिन जाए, हाँ, तो कोनो जरूरी रहा जाओ बताया हो? भैया, हम ना कहा हो। अरे यार, तू, हाँ, कैसे कहा रहा हमसे? तो तू सारा भैया। बर्बाद हो गया हो। अब खराब ना है। खराब ना है। गया रहे हो। कोई पीछे हमें इसी खजुआवत है, हाँ। वही करा ही बताई कोई। भाई। भाई का? तू नहीं बताए हो। हम नहीं बताए हो। इतनी मुकेश चलो। हाँ, आओ भाई। आओ भैया। कहाँ झगड़ा, कहाँ तुम झगड़ा करत हो? ये तो का नहीं बताए हो। तू कहे हो, ये तो बताई सोई। हाँ। जब तक फालतू में टहरत हो, हाँ। ठीक है, यहाँ से बढ़ेगा कोनो काम करो, तो काहे लुग्गी लगा यार बाहर? ये बताओ, ये बताई नहीं। हाँ, बताई नहीं। तू कहे हो कि ना, कहीं नहीं, कि ना कहीं? हाँ, कहीं नहीं। कहे तब तो बताई साहब। अरे कब कहे हन? यार, तू ऐसे लुक्की लगावत हो यार। लुक्की है भैया। कब से तोहरे बीच में झगड़ा हो जाता है? अरे रुको यार, झगड़ा ना करो। जब तक फालतू में टहरत हो, हाँ। ऐसे बढ़िया कोनो काम करवा अपन। हाँ, हाँ। तो काहे यार फालतू? बताओ। अरे कौन काम करो? नान मुर्गा का दुकान खोल लो, तो अपने खर्चा पानी भरे मिला करे। बे रुपये नहीं है, का दुकान खोल लियो? तो रुपया नहीं तो फालतू चाय चुगली हर बाहर से करो। ई सार बहुत झूठा है। ई सार बहुत झूठा है। छोड़ दे। अच्छा, साथ छोड़ दो, जाओ आज से काम करो सब, ठीक है, काम करो। काम करो, अपन बिजनेस करो, हम तो नाजायज ना टहरो। हाँ, हाँ। ठीक? हाँ, अगर काम करो तो टाइम मिलबे नहीं।